और आज आपका आपन लिखी हुई कविता सुनावे जाइत है कि ओके शीर्षक है बिटिया। अब बिटिया भइया कोई नहीं चाहत है, जान के सभे लड़िके बोवत है, फिर भी पैदा होइ जात है बिटिया। तो लड़िका और बिटिया मा अंतर महा सुना जाई यह गीत के माध्यम से, तब आपके समझ मा आई कि बिटिया का चीज है और लड़िका का चीज है। कि जान के बोए सब कोई लड़िका, जाम जाती हैं बिटिया। जान के बोए सब कोई लड़िका, जाम जाती हैं बिटिया। और खाद पानी दे बेटवा का, लहराती रहती हैं बिटिया। जान के बोए सब कोई लड़िका, पर जाम जाती हैं बिटिया। खाद पानी दे बेटवा का, लहराती रहती हैं बिटिया। महंगा स्कूल या कॉलेज मा भेजे जात हैं लड़िका। महंगा स्कूल या कॉलेज मा भेजे जात हैं लड़िका। घर बैठे सस्ते कॉलेज मा पढ़ लिख जाती हैं बिटिया। घर बैठे सस्ते कॉलेज मा पढ़ लिख जाती हैं बिटिया। जान के बोवे सब कोई लड़िका, पर जाम जाती हैं बिटिया। जान के बोवे सब कोई लड़िका, पर जाम जाती हैं बिटिया। कि लड़िके शहर मा करैं पढ़ाई, लड़िके शहर मा करैं पढ़ाई, पर आगे जाती हैं बिटिया। लड़िके शहर मा करैं पढ़ाई, पर आगे जाती हैं बिटिया। और नाम करैं ना करैं लड़िकवे, पर नाम कमाती हैं बिटिया। और नाम करैं ना करैं लड़िकवे, पर नाम कमाती हैं बिटिया। कि लड़िके जब मारैं बप्पा का, लड़िके जब मारैं बप्पा का, तब दवा लगाती हैं बिटिया। लड़िके जब मारैं बप्पा का, तब दवा लगाती हैं बिटिया। और छोड़ देती हैं जब बेटवे, तब पास बुलाती हैं बिटिया। कि छोड़ देत हैं जब बेटवे, तब पास बुलाती हैं बिटिया। जान के बोवे सब कोई लड़िका, पर जाम जाती हैं बिटिया। जान के बोवे सब कोई लड़िका, पर जाम जाती हैं बिटिया। और आगे के कुछ सुना जाए भइया, यह का लिखेन रहा हम 11 जून 2024 का, एक बेटी के ऊपर, एक अपने देश के बेटी के ऊपर, कि समाज, संसार चाहत का है। सब कोई लड़िका चाहत है, बेटी कोई नहीं चाहत है, लेकिन कहीं ना कहीं लड़िकन से फर्ज ज्यादा अदा बेटियां करत ही। तो और आगे सुना जाए कि छोड़ देत हैं जब बेटवे, तब पास बुलाती हैं बिटिया। कि लड़िके तो मुँह मांगा चाहें, पर समय का समझती है बिटिया। लड़िके तो मुँह मांगा चाहें, पर समय का समझती है बिटिया। अब आशा रहत है बेटवन से, पर पूर करती है सब बिटिया। कि लड़िके तो मुँह मांगा चाहें, लड़िके तो मुँह मांगा चाहें, पर समय का समझती है बिटिया। कि आशा रहत है बेटवन से, पर पूर करती हैं सब बिटिया। कि बेटे का सब चांद बनाओ। सब लोग ई कहावत कहत है कि चांद सी बेटी, भइया चांद सी बेटी बनावे के भूल कभो जीवन मा न किहो। चांद का तो सब लोग आसानी से देख सकत हैं। अपने बेटी का सब लोग सूरज बनाओ, सूरज, कि एक बार नजर उठावत मा भस्म होइ जाए। नजर मिलावत मा लरजे के परे, नजर मिलावत मा सोचे के परे। चांद सा अपन लड़िका बनाओ कि सब लोग नीचे से ऊपर तक बढ़िया अच्छी बुलंदी नजर से देखें। तो आगे ही सुना जाए, सब लोग चांद सी बेटी पसंद करत हैं, चांद सा मुखड़ा, चांद सी बेटी, लेकिन हम सूरज सा मुखड़ा और सूरज सी बेटी पसंद करते हैं। कि बेटे का सब चांद बनाओ, पर सूरज यस उपजाओ बिटिया। बेटे का सब चांद बनाओ, पर सूरज यस उपजाओ बिटिया। और सब कोई देखें बेटवा का, बिटिया से झुकी रहे अखिया। सब कोई देखें बेटवा का, बिटिया से झुकी रहे अखिया। कि आज के युग मा 10 बेटवा के रहे बराबर एक बिटिया। आज के युग मा 10 बेटवा के रहे बराबर एक बिटिया। और बेटवन से स्वर्ग के करे कामना, पर घर का स्वर्ग बनावती है बिटिया। बेटवन से स्वर्ग कै करें कामना, पर घर मा स्वर्ग लयावती है बिटिया। जान के बोवें सब कोई लरिका, पर जामि जाती हैं बिटिया। तो बहुत बहुत धन्यवाद भैया, आप लोगन का ई कविता अच्छी लगी होए तो, और एक बेटी के सम्मान मा यहाँ ई कविता और अवधी भाषा के सम्मान मा ई कविता अपने मित्रन और दोस्तन मा शेयर जरूर कइ दीन जाई। जय श्री राम, हर हर महादेव, जय श्री राधे राधे, जय अवधी, जय अवध।